कुंभ के मेले में सास हेरानिन। अरे दादा, ई तो न्यूज मजे के काम क है। देखी आगे का लिखा बाटे। एक बहू अपने सास को लेकर कुंभ में गई थी और सास वहीं कुंभ के भीड़ में खो गई। बहू दहाड़ें मार मार के रो रही थी और अपनी सास को ढूंढ रही थी। ई कौने जमाना के बहुरिया बाटिन, जे सास के हेराए पे दहाड़ें मार मार के रोत बाटिन दादा? हम जो होतेन तो वहीं ढोलक नगाड़ा पे नचतन, गौतन, झूमतन, सबका मिठाई बटतेन। 1 घंटे पुलिस खोजती रही, लेकिन सास नहीं मिली। इस कहानी से हमें क्या शिक्षा मिलती है? अगर सास को गायब करना हो तो कुंभ के मेले में ले जाओ। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटिउ? हट, दूर दूर, भाग यहाँ से भाग, दहजरो के पुतवा, आइ के हमार खाना जुठार दिया था रोजे रोज। अरे तुहें जो पकड़ पाएन ना, तो एतना मार मारब कि तू सोझाइन जाबो। भाग जा यहाँ से, देखाए ना पड़े दोबारा। हट, हट। का होइ गए अम्मा, केका डांट के भगावत बाटिउ दादा? तोहार भाई हुएँ घूमा करत है यहरी वहरी, उन्हीं सबका भगावत रहेन। हमार कौन भाई हुए अम्मा, जे आइ के चला जात है, हम जानिन नाहीं पाइत? अरे उ कुकुरा दहजरा के पुतवा, रोज आइ के हमार खाना जुठार के चला जात है। आज तोका हम मार के भगाएन, ऐसे कब्बो तुहू का मार के भगाए पाई तो केतना मजा आए। ई का बोलत बाटिउ अम्मा, हमार बेइज्जती ऐसे करबू तू? अरे दुलहिन, एमा कहाँ तोहार बेइज्जती बाटे? ई तो बेइज्जती उ कुकुरा के बाटे, जौन तोहार भाई है। अपने गुस्सा का वहीं कंट्रोल कइ लेई, जौन करे आए बाटेन ना, ओ पर ध्यान देई, नाहीं तो ई बुढ़िया ना हमरे साथे चलबे न करे कुंभ। हाँ, तो एका कैसे हेरुआई पाइब दादा हम? अरे अम्मा, तू मजाक बहुत अच्छा कइ लिया थू दादा। अरे अम्मा, एक बात कहे के ताई आए रहेन तुहका। हाँ कहो, का कहे आए बाटिउ? अम्मा, कुंभ नहाए चलबू का? अरे नाहीं दादा, कुंभ मा बहुत भीड़ है, सुनेन है करोड़न आदमी आए बाटे, एतनी भीड़ मा हम कहूँ हेराए गएन तो? हेरुआइन तो जात बाटेन अम्मा। का? अरे अम्मा, हम तो मजाक करत रहेन, हम ई कहत बाटेन, हम तो रहबे करब तोहरे साथे, ऐसे कैसे हेराए जाबू? तू रहबू यही के मारे तो अउर डर बाटे, तोहर कौन भरोसा? तू जान के हमें हेरुआए देबू, हम तोहर कुल चालाकी समझित बाटेन। ई कैसन बात करत बाटिउ अम्मा, तुहका हमरे ऊपर तनिको भरोसा नाहीं बाटे? ना, बिल्कुल नाहीं। अरे दादा, हम का करी? कौने कुआं में डूब के मर जाई? हमरे ऊपर केहू भरोसा नाहीं करत। उठी पड़ो, उठी पड़ो, नाटक ना देखाओ हमका। हम जानित बाटन कि तू केतनी नीक हयू। नौटंकी पसारत बाटिउ, भोकाल मारत बाटिउ, उठी जाओ, हम तोहार कुल समझित हन। बेटवा, ए बेटवा, सास हमार एतनी रद्द हइन, एतनी बेकार हइन कि का बताई। हम चाहे अपन गटइया काट के धइ देई, तब्बो कहिहें कि नटके करत बाटिन। कैसो एक दाईं ये हमरे साथे चली चले कुंभ मा, वहीं छोड़ के हम आउब इनका। ए बेटउआ, बेटउआ, जैसे ऊ झिन भरे के लड़िका हुए कि इनके एक दुई दाईं गोहराए पे चला आई भागत। का होइ गया अम्मा, का करे का गोहरावत बाटिउ? लइके जाओ इनका, ये अपने नौटंकीबाज मेहरारू का। हाँ, हमरे आँखी के सामने ना राखो, नाहीं तो इनका हम कहूँ कूट काट ना डाली दादा, जौने नाटक फैलाए के बैठी बाटिन हियाँ हमरे अखिया के सामनवा। काहे, काहे के मारे रोवत बाटिउ आए? अरे हम अम्मा से कहत बाटेन कि चलो, चला जाए कुंभ नहाए, तो अम्मा कहत बाटिन कि हमें तोहरे ऊपर विश्वास नाहीं बाटे, बिल्कुल भरोसा नाहीं बाटे, कहूँ वहीं छोड़ अइबू हमका तो, हेरुआए अइबू तो। अरे दादा, हम एतनी बेकार बाटन का कि केहू हमरे ऊपर रत्ती भर भरोसा नाहीं करत? अरे अम्मा, तू बिल्कुल ना जाइउ इनके साथे। अबहीं जल्दिया एक ठो न्यूज मा आए बाटे कि सास पतुआ गए रही साथे कुंभ नहाए और सास हेराए गईन। सब हेरत बाटे सास का कुंभ मा। अरे बेटवा, अरे हमार बच्चा, तब्बे ये आए बाटिन हमसे कहे कि चलो कुंभ नहाए। तब्बे तो हम सोची कि अचानक आज कैसे कहे लागिन कुंभ चले का, अबहीं तक तो कहियो नाहीं कहिन। हाँ अम्मा, तू ना जायू, बहुत भीड़ बाटे कुंभ मा। कहत हईं सबे कि ई मुहूर्त जौन बा 144 साल बाद कहूँ पड़ा है, यही नाते हुआँ बहुत भीड़ बाटे। एतना भीड़ बाटे कि मनई नाहीं देखात है भीड़ मा, मनई मनई के नाहीं हेर पावत बाटे, केहू हराए जात बाटे तो। ये मर्द तो हमार और फूंके लायक बाटे दादा, ऐसे कहि दीहें तो और ये मटकनो भैंसियो हमार बूढ़ा तूढ़ा बिल्कुल ना जइहें हमरे साथे कुंभ। का करी हम, कोनो तो आइडिया लगवहिन का पड़े। तू तो हमका अपन एकदम दुश्मने समझे बाटेउ दादा। ना जाइयो अम्मा, ना जाइयो अम्मा। अरे तोहार अम्मा हुए तो हमरो तो अम्मा हुए, का हम हेरवाए देबे? एतनो भरोसा नाहीं बाटे हमरे ऊपर? जब हाथ पकड़ के लइके जाबे तो कैसे हेराए जइहें? अरे तू तो कब्बो भी हमार हाथ छोड़ सकत हिउ, कौन भरोसा तोहार? अरे अम्मा, तोहरे साथे तोहर बेटउआ तो रही, हमरे ऊपर नाहीं विश्वास बाटे, तोका अपने बेटउआ के ऊपर नाहीं विश्वास है तुमका? अरे तोहरे कहे मा आई जाई तो वहू के बुद्धि खराब होइ जाई, कौन पता तोहरे चक्कर मा हमहिन का भुलाई जाए। अरे अम्मा, ऐसे कैसे बात करत बाटिउ दादा? हम तुमका छोड़ के आइब का? चले का हुए तो फिर हम व्यवस्था करी, टिकट उकट निकरवाई, मन होए तोहार घूमे टहरे के, नहाए के तो। हाँ, कइ दियो, कइ दियो, बिल्कुल व्यवस्था कइ दियो, जल्दी से कइ दियो। हम तुहसे नाहीं पूछित बाटेन, अम्मा से पूछित हन। अम्मा के मन बाटे, हम जानित हन। तो अम्मा के लगे मुँहो है, वे बोल लीहैं, तू ज्यादा टिपी टिपी ना करो बीचे मा। हाँ अम्मा, चले के बाटे ना, बताओ। जब मन है सबके तो ठीक है, चलो। बस हमार हाथ पकड़े रहो बेटवा, कहूँ छोड़ेउ ना। ठीक है अम्मा, पकड़े रहबे हम। नाहीं, तोहार नाहीं, बेटउआ के पकड़ब हाथ हम। अरे ददई हो, चलो ठीक बाटे, तू कैसो तो चलो बुढ़ंचो, वहीं गंगा जी मा ना तुहें डुबकी लगवाए लगवाए पूछबे और परेशान करबू और हमका सुनैबू बात। कैसो कइके तू चलो बस, वहीं ना तुहें बोरी बोरी मरबे तो हमार नाम झिनका नाहीं, हम तोहार पतुआ नाहीं। चलो मोटकनो, तोहार हम बताइत हन वहीं। ठीक है अम्मा, अपने बेटौने के हाथ पकड़ लिहू, कोनो बात नाहीं ना, तुमका हमरे ऊपर भरोसा नाहीं है तो। सुनो हो, ट्रेन के टिकट निकलवा लियो जाइके। अरे पहिले पैसा के तो व्यवस्था करो, पहिले वे कूदे लागिन आगे आगे। पता है हमका का करे का है का नाहीं। जब पता है तो ठीक है, फिर बाद मा ई ना कहो कि मिली नाहीं सीट, टिकट नाहीं मिला, चालू मा चलो, ई सब नौटंकी नाहीं चले। गइया का जनी काहे के ताईं चिल्लात बाटिन, चली देखी कौन बात बाटे। अच्छा, हमार बात ध्यान से सुनो, अपने अचरा मा गांठ बांध लियो कि कुंभ मा जाए के ई नाटक न कियो कि हमें ई चाही, हमें ऊ चाही, हमरे ताईं ई खरीद दियो, हमरे ताईं ऊ खरीद दियो। पैसा कौड़ी बाटे नाहीं हमरे लगे, यही नाते हम कुछ खरीदब वरीदब नाहीं, लइके चलित बाटेन, वो इतना जानो बहुत है। कहाँ के टिकट निकलत बाटे भइया? कहाँ के तैयारी बनत बाटे? कहाँ का सभे जात है हो? आई गई हो दहिजरा के पुतवा खर्चा बढ़ावे का। कहूँ नाहीं, कुंभ के तो बिल्कुल नाहीं। अच्छा, समझ गएन, कुंभ जाए के तैयारी होत बाटे। हाँ, यह तोहर भौजी हाथ धोइ के पीछे पड़ी बाटे कि लइके चलो कुंभ, लइके चलो कुंभ। हाँ, लइ जाओ भइया, ये बहाने पाप धोए अइहैं, काहे कि सबसे ज्यादा पाप तो यही किहे बाटिन। हाँ, हमहिन एक ठो पापिन बाटेन और पूरी दुनिया संसार के मनई जात बाटे, ऊ काहे के ताईं जात बाटे? अरे दुनिया संसार के मनई तो वैसने नहाए जात बाटे। ए भइया, हमरो एक ठो टिकट निकरवाए दिहो। अब तू का करे का जाबो? तुहू पाप किहे हो का? हम यही के नाते जाइत बाटेन कि हो सकत है हमरो बियाह करवाए दिया भगवान, वहीं कहूँ हमहू का मेहरारू मिल जाए। अरे दादा, मेहरारू, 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 हर बात मा मेहरारू। इतना मेहरान है, मेहरा कहूँ के, बिना मेहरारू के इनके बातें नाहीं निकरत। जौन कहिए, जौन करिए, बस मेहरारू मिल जाए। यही के मारे अबहिन तक दहिजरा रड़ुआ घूमत बाटे। भगवान करे एकर बियाह कब्बो ना हुए। हाँ, ऐसे रड़ुए रहि जाए। भौजी, जबान संभाल के आपन निकारो। बियाहे के बारे मा हम फालतू बात नाहीं सुना चाहित। मजाक अपनी जगह है, बियाह अपनी जगह है। हाँ, तो तुहू हमसे फालतू बात ना करा करो। सुनत हयो, ये नाहीं जइहैं हमरे सबके साथे, एका समझ लिहो। अरे तो चले दे, तू का कौन मूड़े पे लाद के लइके जाए के बाटे उनका? का होई गए? अरे अम्मा, हमहू कहत बाटेन कि हमहू का लइके चलो कुंभ, लेकिन हमें केहू लइके जाए के तैयारे नाहीं बाटे। चलो तुहू चलो। बेटउआ, इहो कलुआ के टिकट करवा दियो, कम से कम ये साथे रहिहें तो हमार ध्यान तो दीहें। काहे कि तू अपने मेहरारू मा बाझ जाबो तो हमरे ऊपर कहाँ से ध्यान देबो? अरे अम्मा, बिना मतलब फालतू के बात ना बोला करो। अरे लई चले के बाय तो चलो ठीक बाय, वहू के टिकट करवाए देबे। अरे अम्मा, तू जनतिउ नाहीं, हम सब जानित बाटेन, वे चलिहें मतलब चलिहें, नाहीं तो केहू न जाई, सब घरहिन मा रहे। ठीक है अम्मा, जैसे तू कहो, आखिर चले तोहरन वाली, हमार कहाँ चले वाला है। अच्छा अम्मा, हम चली थन पैकिंग करे, तोहरे सब जने के पैकिंग हम कइ देई, तोहरे सब निश्चिंत रहो। ठीक है दुलहिन, ठीक है। कलुआ, ए कलुआ, दहिजरवा के पुतवा केहू नाहीं सुनत बाटे, खाली चले के लिए सभे तैयारी बनाए बाटे, काम करे के लिए केहू नाहीं, हमहिन अकेले मरी। हाँ, और सब चलत बाटे घूमे, कुंभ मेला देखे, कुंभ नहाए, हमहिन एक ठू जैसे लागत है घर के नौकरानी होई कि सारा बोझा हमहिन ढोई। सब काम हमरे मूड़े माथे बाटे और केहू का तो कुछ पड़िन नाहीं है। अरे कहाँ गए रे कलुआ? बोरिया तनी धरवाए देतेउ, अकेलन हमें घसीटक पड़त बाटे कुल। केहू दहिजरवा के पुतवा नाहीं सुनिहैं, हमहिन का अकेले जरे मरे के बाटे यही मा। अरे दादा, थकी गएन। जब हमहिन सबका तैयार किहे बाटेन कि चलो कुंभ नहाए, तो सब तैयारी हमहिन का अकेलवे करे का पड़ी। काहे का केहू सुनिहैं? का हुआ भौजी, काहे के ताईं गोहरावत रहिउ? हाँ भौजी, दहिजरवा के पुतवा, कहूँ लुकवाई के देखत होइबो, जैसे कुल काम कइ लिहन, कुल धए उठाए लिहन, वैसने आई के पहुँचेउ। अरे नाहीं भौजी, हम गए रहन बार कटावे। हो, बार कटावे गए रहे। कुंभ पाप धोए जावा जात है, बिटिया देखे नाही जावा जात कि जाओ बिटिया देखो, बियाहे के तैयारी करो। हाँ, नाही तो। अरे तू नाही जानती भौजी, होइ सकत है हमहू का केहू मिल जाए। अरे दादा, हम मेहरी मेहरा से बहुत परेशान होइ गेन। ई कलुआ एतना मेहरा बाटे कि का बताई, कबो ई लड़की का छेड़त है, कबो ऊ लड़की का छेड़त है। गाँव में एक्को लड़की अस बची ना हुइहै जेका ई छेड़े ना होए। हाँ, और देखो कैसे शर्मात बाटे मेहरा कहूँ के। जा रे, बहुत शर्मात बाटे हो ना, तो अम्मा का बुलाए दे, जा भाग। अम्मा, ए अम्मा। का हुआ रे कलुआ? अरे तनी यहरियन आओ। का है? अम्मा, हम कैसे लागी थन? कैसे लगबो, जैसे है वैसे लागत है। अरे अम्मा, हमका ई बताओ, कहूँ हम कुछ बदला बदला लागित बाटे तुहैं? हमरे तो नाही समझ में आवत कुछु। अरे नीक से देखो अम्मा। पहिले तो बौछका बौछका लागत रहो, अब बरमोड़ा बरमोड़ा लागत हो। तोहर आँख अम्मा होई गे बाटे कमजोर, अपने आँखी के इलाज करवाओ, चश्मा बनवाओ। बरमोड़ा बरमोड़ा लागत है, देखाबे नहीं करत कि हम बार कटवाए के आए बाटन कितने अच्छे से। हाँ, केहू का हमार कदरे नहीं बाटे। अरे अम्मा, तू ओका कलुआ का छोड़ो, यहरियन देखो। ससुर नहीं के हमका केहू सीरियस नहीं लियत बाटे ई घर मा। सीरियस लिए के टाइम नहीं बाटे, जा फट से तैयार होई के आओ। कब्बो हमरो दिन आई तो देखाई तोहरे सबका कि कलुआ कौने चिड़िया के नाव है। इतना फेमस होई जाब ना कि तोहरे सब एक झलक देखे के ताई हमार तरसबू। हाँ, बता दीत बाटेन, यही नाते पहिले हमसे ऑटोग्राफ ले लियो। जहिया ऊ दिन आई तहिया देखी जाई। अबहीं तू जा, भाग यहाँ से, तैयार हो। ई दहजरा के पुतवा उच्छिन गाड़ा बिटियन में परेशान रहत है। हाँ, हम तो ऐसे परेशान होई गए बाटेन। का हुए दुलहिन? और ई का भरे बाटू दादा बोरी बोरा मा? आए, बोरा टांग के के लई जात है? अरे अम्मा, तो बैग में थोड़ा थोड़ा आवत तो तू कहती हो, कितना कुले बैग लेके जात बाटियो? तो का भरे हो ई बोरियन मा? एक मा अम्मा सब खाए पिए वाला सामान है और एक मा तोहार, तोहरे लड़िका के और कलुआ के, तोहरे सबका कपड़ा लत्ता है। बोरा में कपड़ा? अरे अम्मा, घसीटे में सही रही, आराम रही। और उ बैग में का है? अरे अम्मा, एमा हमार साड़ी कपड़ा लत्ता है। हमार बोरा में भरे बाटियो और आपन बैग में धरे हयू। अरे अम्मा, का करी, बैग में ना धरी तो आपन, हमरे सड़िया के कुल कीच खराब होइ जाए। अबहीं नइये नइये कुल साड़ी कपड़ा लत्ता बाटिन। तो केतना ठू बाटे तोहार साड़ी कपड़ा लत्ता? अरे अम्मा, ज्यादा नाही बाटे, बस 10 ठू धइ लिहे बाटेन। और हमार केतना ठू धरे बाटियो? अरे अम्मा, तू का करबू ज्यादा साड़ी कपड़ा लत्ता लइ जाए के? एक ठू धइ लिहे बाटेन तोहार, वो पुरान वाली। हुआँ सब गंदी होइ जइहें भीड़ भाड़ मा, केतना तू समेटत फिरबू? यही नाते एक ठू डार लिहन। और अम्मा, ओमा कोनो क्लीचो उलेस नाही रहा, यही नाते बोरा मा भर दिहन। अच्छा, अपने खातिर 10 ठू साड़ी और हमरे खातिर बस एक ठू, वो पुरान वाली। चुप्पे हमार नीक नीक साड़ी कपड़ा लत्ता निकाल के धइ दियो। हाँ, हुआँ मंगतन के जैसे नाही पहुँच जाबे हम। तुहका केका देखावे के अम्मा, के देखी तुहे हुआँ? अच्छा, तो काहे रे, तुहका केका देखावे के बाय हुआँ? के तुहका देखे के ताई बैठा बाय हुआँ? हट! अच्छा, गुस्साओ ना, एक ठो और धई देबे, वो नई वाली, ठीक है? और लड़िकवन के कौन कौन कपड़ा धरे बाटियो? अरे अम्मा, तोहरे बेटवा के चड्ढी बनियान धई लिहे बाटेन और एक जोड़ी कपड़ा धई लिहे बाटेन और कलुआ के चड्ढी बनियान धई लिहे बाटेन। और कपड़ा? ऊ कपड़ा कहाँ पहिनत है अम्मा? चड्ढी बनियान में काम चली जाई ओकर। बहुत दहजरा के पूत बिटियन का ताड़त है, यही के नाते तो हम एको सेट कपड़ा नहीं धरेन ओकर। चड्ढी बनियान में घूमिहैं तो अपना लुकान लुकान रहिहैं, बिटियन का ताड़ब भुलाए जइहैं। हाँ, नहीं तो ई मेहरारू तो एकदम गजबे बाटे दादा। अरे, कुल तैयारी होई गे तो फिर चलो, काहे खड़ी बाटियो? ऑटो आई गए है। अरे बेटवा, तनी रुकी जाओ, हम आपन कपड़ा धइ लेई। अरे काहे, ये रखे नहीं बाटिन, ई बेगवा में, ई झोरवा में का बाटे? अरे हम धइ लिए बाटेन सब। तो ठीक है, चलो। और ई बोरिया बोरवा का करे तैयार कीन बाटे, एका के टांगी? एका तू टंगबो और के टांगी? हम नहीं टंगबे, एका कुल यहीं धरा रहे दियो। चलो तोहरे सब। अरे बेटवा, और धइ लिए दियो कपड़ा। अरे अम्मा, देखत बाटियो, इतने में ये तीन ठू झोरी झोरा बैग तैयार किहे फिट बाटिन, और तू कहत बाटियो और तैयार करे का? अरे दादा, खाली दुइये दिन के ताई जाए का है, 2 महीना नहीं रुके के बाय हुआँ, यही मेर के सामान तैयार किहे बाटियो तोहरे सब है। मेहरारून के काम ससुर ऐसने होत है। चलो, अब ज्यादा टाइम नहीं बाटे, ऑटो खड़ा है, नहीं तो देर होइ जाई। हाँ चलो, हम तो तैयारे हैं, और तोरे बहिनियों का फोन कइ के कहि दिए बाटेन, वो उते होइहैं। दीदी आवत बाटिन, हमका तो केहू कुछ बताइस नहीं। कोनो जरूरी बाटे कि कुल चीज तुमसे पूछ के तुमका बताए का करी? अरे जेका बतावे के रहा, जेका टिकट निकारे के रहा, तेसे कहे रहन, त निकारे बाटे टिकट, तुमका का करे का बाटे? का तुहे मूड़े पे लेके चले के उन्हें? वो अपने गोड़े गोड़े चलिहैं, जैसे सब चलत बाय। अरे दादा, अब एक ठो और चुड़ैल आवत बाटिन हमरे मूड़े पे सवार होए का। एक कम रहिन बूढ़ा और इनके बेटवा कल्लू, जौन एक जनी और आवत बाटिन। हमें तो डर लागत बा भइया बहिनी लोग, हम अपने सास का हेरवाए जात बाटेन, हमें लागत बा कहूँ हमहिन ना हेराए जाई, हमहिन का ना सभे मिलके हेरवाए दिहें। अब खड़े खड़े अकेले का बड़बड़ात बाटिउ, चले के नाहीं है? अरे अम्मा, चले का है। ए, अब तू चलो, मुँह बाए के खड़ी ना रहो, हम बोरा धरित बाटेन उठाई के। अरे रुकी जाओ तनी, हम थोड़े के लिपस्टिक लगाई लेई। अरे दादा, तोहार लिपस्टिक, जब कहूँ के तैयारी बनी तो तोहार लिपस्टिके पछरा रहत है। जल्दी आओ, जल्दी जल्दी। हाँ, आइत हन, बैग ले लियो। हमहू आपन बोरिया ले लेई, इनके बैग तो हम बिल्कुल न छुअब दादा, जैस मन कहे तैस आपन उठइहें लइके चलिहें, बेटउआ के न छुए दियब हम। का करी, मजबूर बाटेन, जात बेरी कोनो करकच नाहीं करा चाहित, नाहीं तो इनके भतार काटो के ना हम अच्छे से बताइत, यहीं पटक पटक के लतियाइत, जौन ये चालाकी देखावत बाटिन, तब्बे ये सुधरतीन। भइया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।